करी मझिला, चली झगड़ा करी का? अबे ताई चली झगड़ा कइ ली, अब्बे मुँह फुलौवल होइ जाए घर में। हे देखा, कुछ बना होए लावा, दइ दा खाइ लेई। अरे जिज्जी, इनके महतरिया के बोलहु सहूर नाय बा हो, देखत हो कैसे बोलत हैं। खाना तो बन गया बाटे, कहाँ हइन छोटका, बलाई दा, दइ दे खनवा। हमरे सबके अतनी टाइम नाय बा कि अबहिन खाना दे जाब, अबहिन जात है हमरे सभे गोबर पानी करे। एक्के काम नाय रहत है कि सिर्फ वो खाना बनाए के धइ दे, जे आवे ओका खाना देवा करी। ये घरे के नियम बाटे, 11 बजे खाना निकारब। हाँ जिज्जी, सही कहत ही, 11 बजे सब खात है। अगर तोहरे इतनी न भूख लाग बा, तो बलाई दे छोटका के, दइ दे। का करत ही अबहिन तक का सोवत ही, 9 बजत बा। हमार बिटिया खाना ओना ना दे, इतना दान दहेज लइके आई बाटे, खाना पानी दे ताई बनवे ताई ना आई ब्या, उ आराम करे आराम। अरे दोनों जनी के मन कहे तो लावा निकार के द्या। अब आज के बाद उ एक्को काम ना करे, अब आराम करे सिर्फ। अच्छा तो जिज्जी तबे ना उठत हइन हो, इन्हीं के सिखावा धरा है कुल। हाँ, सही कहती हो मझिला, इन्हीं के सिखावा धरा है। तहार बिटिया ना निकार के दे, का हम सब नौकर नाय लाग है तोहका खाना निकार के देब? जा निकार के खाई ला, तोरे हाथ गोड़ नाय बा। एक तो बिटिया खिया आए हो और ऊपर से तोरे शर्म नाय लागत ब्या। केथा के शर्म लागे, अपनी बिटिया खिया आए है, दूसरे के घरे थोड़ी। शुक्र मनावा कि बूढ़ा नाय है, आए के जौन 4 दिन से बैठी हो। बूढ़ा होती न, त 1 घंटा न टिकतू, 1 घंटा। अब तक चार चप्पल लगाए के खेद दे होती। तोरे शर्म नाय लागत कि बिटिया के घरे आए के बिटिया के गलत सहूर सिखावत हो। अरे कौन गलत सहूर सिखावत है? तोरे सब नाय दान दहेज लइके आहू त करत जा दिन भे काम। हमार बिटिया केतना लइके आई बा जाना थू, केतना केतना हम दान दहेज देहे है, पूरा घर तो हमरे बिटिया के लावा है जौन भरा बाटे। 10-10 लाख रुपया देहे है। अच्छा, तार बिटिया दान दहेज लइके आए बा, हमरे सब वैसे आए है ना, हमरे सब तो कुछ लइके आए ना है। हैं जिज्जी, इनके बिटिया दान दहेज लइके आए, हमरे सब तो वैसे चला आए है भागत की। अब भलाई यही बा कि आज तू अपन बोरा बिस्तर उठाई ला, ये घरे से निकल जा, नहीं तो अब्बे हमार बूढ़ा आवत होइहें और जहाँ पहुँचिन और बताई देहे कि ऐसे ऐसे ये आए के घरे में करत हैं, तो अब्बे उ चप्पल उ चप्पल मरिहें ना, तो गिन न पइबो। वो डराए वाली ना है। आज हम 10 साल से आवत जात है, हम बहुत अच्छी तरह से अपने बूढ़ा के जानीत है। अरे, ई तो हमरे बिटिया के जेठनिए काल हईन, काल, मनई ना हईन, न तो मनईन में नाय रहती। अब हम खुदे अपन बोरा बिस्तर उठाए ले निकर जाई, बहुत बेइज्जती कई दिहिन। काहे लौट जाती हो, और थोड़ी सुन ले। इतने बड़ी भल होतू ना, तो आके बिटिया खिया ना पड़ी रहतू, तुहूँ अपने बेटवा पतोही के साथे खुश रहतू। चली गई जिज्जी, मुँह बनी गया, देखत हो कैसे मुँहा बना रहा। अब ना कहियो बिटिया खिया अइहें, आए हैं बिटिया के सिखवाए, काम न केहू, ई न केहू, ऊ न केहू, ऐ नहीं के चले। का नाय जानत हैं कि बूढ़ा हमार गए हैं तो हमें मलिकई दे के गए हैं कि जब तक हम नहीं आए तब तक घर संभारो।